अरे बहिनी, का बताई, यही पानी में भीजत भीजत हमरे सर्दी पकड़ लिहे बा। छींकत छींकत आफत आइ जात बा। एक जनी बूढ़ा जवन हमरे है, यही बरखा में रोजे सहिंदा खवासी रहथिन। राम दे बहिनी, हमार देहिया बरि जात है और कुछु नहीं है, नहीं तो। एक तो बहिनी, यही सहिना फहिना में एतना टिटिम्मा बा, एतना टिटिम्मा बा कि हमार तो दिमाग खराब होइ जात है, एका बनावते बनावत। दाल भियवा, दाल धुआवा, ओका पीसा, मसाला पीसा, पाता धुआवा, पाता काटा, लपियटा, ओका चुरावा, तब कहूँ जाए के काटि काटि तेले में छाना। बहुत झमेला वाली रेसिपी बा ई बहिनी। मुला त का करी बहिनी, सोची थी बूढ़ा जलापा भई हई, जवन जवन कहे तवन तवन बनाए खवाए दी। आई हाँ बहिनी, का जानी कई दिन जिए, कई दिन नाय। अच्छा चली बहिनी, पतवा तूरी ली हाली हाली, लइके जाई बनाई बनाई। हो चौरैया कई साग नाही भावै पिया, जिया अकुलावै पिया ना। सुंदर सावन के रंग, चाल भइल बेढंग। हो सुंदर सावन के रंग, चाल भइल बेढंग। हमई लड़िका कई आगम जनाए पिया, जिया अकुलाए पिया ना। हो हमई लड़िका कई आगम जनाए पिया, जिया अकुलाए पिया ना। हो चौरैया कई साग नाही भावै पिया, जिया अकुलाए पिया ना। ला ला ला। लिया बहिनी, तूर लिहन दुई कोहना पाता। ज्यादा ना तूरा बहिनी, नाय ढेर के बनाए पर नीक नाय बनत। और हे वीडियो देखे वाली बहिनी दीदी लोग, देखा ऐसैती अरुई के पाता बढ़िया हररान बाय। त तोहरे सब जनी अपने अपने बूढ़ा के सहिना पकौड़ी बने बने खवाए दिया जायो। हम तो चलत हई आज बनाई के खवाउब कि अपने बूढ़ा कई मनसा पुरावा किहू, और सहिना बनई के खवावा किहू नाय। हे बहिनी, अपने बूढ़ा कई दिल ना दुखावा किहू, और सहिना बनई के खवावा किहू नाय। हे बहिनी, अपने बूढ़ा कई दिल ना दुखावा किहू, और सहिना बनई के खवावा किहू नाय। जरा जाए बहिनी, चलत चलत गोड़ पिराए लाग। ये बुढ़ऊ हमार का जानी का करे, एतना दूरी दूरी खेत बनवावे लागे है। ए नाही तो नगीचे खेत रहे बहिनी, लपक के पहुँची जाए। कुआ से भरे पर खेत लेहे हैं। खेते में जाते जाते मनई क पहर भय लाग जाए। चली हाली हाली एका बनाई बनाई, नाहीं होइ जाए बड़ी रात। अरे मोरी मैया रे, बड़की जिज्जी सहिना बनावे जाती हैं का? अरे मोरी मैया, आज बड़की जिज्जी सहिना छाने जाती हैं का? अरे ललका जिज्जी, तुहूँ आइ गयू? का रे दखिनही, तहूँ यहीं खड़ी है? अरे ललका जिज्जी, यह देखती रहन बड़की जिज्जी जवन पतवा लइके जाती हैं। जनात बा आज सहिना छाने। अरे दखिनही, हमहू को वही लागत बा। अरे ललका जिज्जी, जान लिया ठिकाइ गए अपने सबके। हाँ बहिनी, आज तो सहिना खाए के मिलबे करे। का बताई ललका जिज्जी, सहिना हमका बहुत नीक लागत है। राम दे कहत है ललका जिज्जी, अगर हम पाए जाए तो एक कराही अकेले खाए जाए। मुला का बताई, हमरे तो लपेटाइन का नाय सहूर बा, वही के मारे हम बनउबे नाय करी थी। अरे दखिनही, हम तो लपेटे वपेटे कुल जानी थी, मुला हमा जवन देश भरे के टिटिम्मा बा, वही का मारा नाय बनाई थी। क्या चले दिन भर यही भिराए, तब कहूँ जाए के बने सहिना। ये ललका जिज्जी टेंशन काहे लेती है? बड़की जिज्जी तो जिंदाबाद है ये है। सही कहत है रे दखिनही। लाई चले बनावे बड़की जिज्जी, जैसे बनी होए तैसे पहुँचा जाए अपने सब। हाँ हाँ ललका जिज्जी, चला हाली हाली भात रोटी बनाई लिया जाए। अब ओकरे बाद कटोरा लइके चला जाए बड़की जिज्जी खिया से सहिना कढ़ी मांगी लावा जाए। हाँ रे दखिनही, एकदम सही कहे। जान लिया सालन बनावे से छुट्टी मिली आज। जैसे हमरे पछवा केहू बतलात हुए। देखी तो। अरे, ई तो ललकी दखिनही हुए। अरे ललका दखिनहा बहिनी, अच्छा भवा भेटाई गई दुनो जनी। अरे बड़की जिज्जी, आज सहिना छाने जात बा का? अरे हाँ रे ललकी, बूढ़ा कहीं कि तिनची सहिना वहिना बनौतू आज, त हम केहन फिर ले जाई, ले आई पाता वाता बनाई डराई। ठीक करियो बड़की जिज्जी, ठीक करियो, बनाई लिया सहिना कढ़ी बढ़िया चटकोरे। हे बड़की जिज्जी, तिनची सइगरन बनायो। हाँ बड़की जिज्जी, अरे एक दुई मनई त एक्स्ट्रा बनावे के चाही। हाँ, हाँ, उ तो हम बनउबे करबे। मुला हे ललका दखिनहा बहिनी, तिनची चलतू नाई हमरे घर? अइया हमार पतवा वतवा कटाई लिया, दलिया वलिया पिसाई लिया तू दूनो जनी। तिनची जल्दी होई जाती। ए बहिनी, तोहरे सब जनी सहिनवा खवाउब, काहे के मुँहा बाई लिहू? अरे बहिनी, तिनची हेल्प का मांग लिहन, तोहरे दू जनी त एकदम हकबकाए गयू। अरे नाई बड़की जीजी, हकबकाए वाली कवन बात बा? हाँ बड़की जीजी, तू चला, अब्बे हमरे सब आवत हई। हाँ जीजी, चला तोहरे पतवा वतवा धोवा, अब्बे हमरे सब आउब, दाल वाल पिसाई ले, मसाला वसाला। हाँ बड़की जीजी, अबहीं घरहू के एक्को काम नाई भवा बाय। जाई हाली हाली कुल कमवा निपटाए आई तब आई। हाँ बड़की जीजी, नाही त जानती नहीं है कि हमरे सबके बुढ़िया केतनी खैतड़िया है। यह जान लिया बड़की जीजी, अगर हमरे बूढ़ा जानी गई कि बिना अपने घर के टहल के मोटका जीजी खिया गई हैं, तब तो हमार भदरा उतारी लई हैं। हमारा ना बड़की जीजी, तोहरा उतारी लई हैं। बूढ़ा हमार बड़ी खौहटी है जीजी, केहू वाली सुनती ना। अच्छा ठीक बा बहिनी, जा फिर तोहरे सब जनी अपने घर के टहल कई के हाली हाली आयो। अबले हम चलत हई अपन चूल्ही उल्ही बारब, पता वता धोब काटब। हाँ जीजी, चला तू करब, हमरे सब आई जाब, चिंता ना करी। मेरी सखियाँ, ओ मेरी सखियाँ है बेमिसाल, ये दुनिया क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने। मेरी सखियाँ है बेमिसाल, ये दुनिया क्या जाने। ला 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 ला। अबहीं ले ललकी दखिनाही नाई देखाई परी। काव करे लागी भला दुइनो मिली? तब से बहिनी हम दाली पीस लिहन, मसाला पीस लिहन, सहिंदौ लपेट लिहन। अहे देखा बहिनी, सहिनौ छान के धई दिहन। और तो और बहिनी भातौ चुरई लिहन, कढ़ियावौ छौंकी देहे है। एतना कुली आइटम बहिनी हम बनाई लिहन, अब अबहीं ले ललकौ दखिनाहौ नाई देखाई परी। देखियो बहिनी, त बहिना केस कहती रही दुनो जनी कि चला बड़की जीजी, अब तुरंते हमरे सब आवत है। अब आवत आवत मारी बेलवा का बियाह कई दिहिन। अब का बनवइन का बा बहिनी? कुल त बनाई लिहन, खाली है पूड़ी छाने का बा। उनके दुनो जनी भतार काटिन के आशा रही त हमहू ऐसे बैठी रह जाइत बहिनी। गजब धोखा दिहिन भतार काटिन। देखी बहिनी, कढ़ियावा पाकि गई हुए त पुड़िया छानी ली, छुट्टी पाई। अरे बहिनी, गजब के खुशबू आवत बा कढ़ियावा मा से। आही रे मरी मैया, फुलौरिया गजब नीक लागत बाटे। हाँ बहिनी, कढ़ियावा में फुलौरिया ज्यादा नीक लागत है, सहिनवा ना। सहिनवा वैसे कर्रे खाए में बहुत ज्यादा नीक लागत है। वही के मारा बहिनी फुलौरिया डाए है हम कढ़ियावा में। अब बहिनी बिना फुलौरी कढ़ी नीक नाय लागत। बिना फुलौरी कवन कढ़ी? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हे बहिनी, कैसे बनी? फुलौरी बिना कढ़ी कैसे बनी? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो बहिनी, कैसे बनी? फुलौरी बिना कढ़ी कैसे बनी? ला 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 ला। देखा बहिनी, बढ़िया मस्त कढ़ी बनाए है, एक कराही भर के। हे भैया बहिनी, जेका जेका फुलौरी कढ़ी खाए के होए, फटाफट चला आवत जा। चले जाए बहिनी, अबहीं ले नाय देखाई परी भतार काटी। आवा बहिनी, पुड़िया छाने के बची बा, उहो छान ली, छुट्टी पर। पियऊ दूबर भइला हो, सौतिनिया के चक्कर में पियऊ दूबर भइला हो। हे रजऊ दूबर भइला हो, सौतिनिया के चक्कर में रजऊ दूबर भइला हो। हे रजऊ दूबर भइला हो, सौतिनिया के चक्कर में रजऊ दूबर भइला हो। का बताई बहिनी, हम अपने झिनकुआ के बापा का एतना नीक नीक आइटम बने बने खवाई थी। मुला बहिनी, वनका चाहे केतना खवाई डराई, घिउ पियाई डराई, तब्बो नाय वनके देही लागत। देखतू नाय बहिनी कैसे भवा रहत है, बांस एक फज्जा की नाय। राम दे बहिनी, हम तो यही शरम में मरी जाई थी कि तोहरे सब जनी यही सोचती होबू कि बड़की दीदी अपना खाए खाए मोटानिया है, अब अपने मनसेधू के कदर ही नाय करतीन, तबे दुबराई गवा है। मुला बहिनी, हमरे झिनकुआ के बप्पा वैसे हइये हैं, केतना खाए लिए बहिनी, मुला वनके देही नाय लागत। जरे जाए बहिनी, बतलाए के चक्कर में भुलाइन गएन, कहूँ पुड़िए न हमार जरी गए हुए। बची गए, बची गए। दुई घान और बचा बा बहिनी, हाली हाली छानी के छुट्टी करी। देखती यहाँ बहिनी, हम बनई न चानन, लेकिन अबहीं ललकी दखिनाही नाय देखाई परी। अरे ललका जीजी, बनी गा, बनी गा। अरे नाही रे दखिनाही, अबहीं छानत यहाँ है, बड़की जीजी छानत यहाँ है। रह जा, छानी जाए तब चला जाए। ले बहिनी, एक घानी है बचा बा और छान छून के छुट्टी लिहन। चला ललका जीजी, चला, छानी गवा। हाँ दखिनाही, अब चलो। देखत यहाँ कुल आइटम हमार बनी गा, मुला अबहीं ले ललका दखिनहा नाय देखाई परी। गए, सब आए गए। अरे मोरी बहिनी, कैसा कटुआरा भगवाना लइ ले आई हैं इन्हन। अबहीं के जूनी भई तोहरे दुइनो जनी के। का करी बड़की जिज्जी, वनही बूढ़ा हमरे परेशान होइ गई रहिन। कैसे वनका छोड़ के अउबे करी? भाई दवाई ववाई पियाई के सानित करन तब आवत हई। त बड़की जिज्जी का बताई, हमार भैंसिया तुराई गई रही। तब से बड़की जिज्जी हम भैंसिया हेरती रहन गउँवा भर मा। अबहीं के कउनो खान पकड़ी पायन, बाँधेन, तब वही लागे आवत हई। देखती हा बहिनी, देखती हा कैसे बहाना मारती है। अबहीं का हम आवती रहन तब देखेन है, एनकइ भैंसी बाँधी रही खूब बढ़िया से। और तब और बहिनी, दखिनहा का बूढ़ा एकदम भली चंगी है। अब कहती है कि बीमार होइ गई रही। चला ठीक बा बहिनी, आइ गई तो बढ़िया भवा। मुला ई बतावा, ई बड़ा बड़ा कटोरवा केथू ताई लइके आई है दुनो जनी? अरे बड़की जिज्जी, अब का बताई, जनती नहीं यहाँ की बूढ़ा परेशान होइ गए रहिन, तो वही के मारा हम खाली भात रोटी बनाई पायन है। अब कहन चली वही बड़की जिज्जी खिया से तिनची कढ़ी वढ़ी लेहे आई। अरे बड़की जिज्जी, भैंस खदेरत खदेरत हम ई जूनी होइ गए, कौनो खान उहे भात चुराए है। तो उहे कढ़ियावा सहिनवा दइ दिया तू तिनची, तो लइ जाए के वही से खवाए दी थी लड़िकवन का। देखियो बहिनी, ना चिरौरी किहन दुनो जनी से कि बहिनी चली आओ तिनची बनवाए लिहो, तो यक्का जनी देखाई नाहीं परी। अब खाए ताई बहिनी पहुँच गई कटुआरा लइले। अरे ललकाव के देखा बहिनी, ललकाव के पितरिया के भगवानवा लइके चली आई हैं। चत्तारे दलिद्दरिन का भला होए। मुला बहिनी कौनो बात ही नाहीं ना, इनके सब जनी खान हम कठोरी नाहीं है। कढ़ियावा सहिनवा त इनके सब जनी खवौबे करब हम। लेकिन बहिनी इनके सब जनी अकिलिया ठिकाने लगाव बहुत जरूरी बा। अब देखा बहिनी, अगर कहब कि यहीं खाए लिया त कहिहैं नाही, घर ही लइके जाब। घरे ले जइहैं बहिनी त सैयरे मिले। का हो ललका दखिनहा बहिनी, यहीं खाए ना लिया तू बैठी बैठी? अरे नाहीं बड़की जिज्जी, घरा लइ जाओ त लड़िकवा खाई लेइहैं, बूढ़ा खाई लेइहैं। अब अकेले हमरे सब काव खाई बड़की जिज्जी? देखियो बहिनी, देखियो, कहती नाहीं रहन है। अच्छा ठीक बा ललका दखिनहा बहिनी, एक काम करा, ते दुनो जनी के लड़िकन भर का, बूढ़ा बूढ़ा भर का दइ दिया थई, लइ जा दया उनके सब खाई लिए। अब ओकरे बाद दुनो जनी चली आवा, अब आवा तीनों जनी बैठी बैठी खावा जाए ही। अरे दखिनही, तब तो ठीक आई गए। ठीक बा बड़की जिज्जी, ठीक बा। हाँ, हाँ बहिनी, ठीक तो हइये बा। अब ओकरे बाद खाए वाए के जेतना बर्तन रहे बहिनी जूठ कूठ, दुनो जनी मांज दिहु, धोए दिहु, तब जाइउ अपने अपने घरे। बतावा, मंजूर बा कि नाय? दखिनही? हाँ ललका जिज्जी, अब काव करा जाए? का करबो ललका जिज्जी, सहिदा कढ़ी सवाल बा। चला खाई लिया, बर्तन में तो मांजक बा, मांज दिया जाए। अरे का खुसुर फुसुर करती है दुनो जनी, बतावा, मंजूर बा कि नाय? मंजूर बा बड़की जिज्जी, मंजूर बा। हाँ जिज्जी, हमहू के मंजूर बा। हाँ?